क्या था ये? अरे छटई बेचारा हो। महाराज। अरे छटई बेचारा हो। बाबू। का बेटवा? पपीता खाई मन करत हमार। चला छटई में के तोड़ लाई। चला। दुपहरी में सोवत होइहैं। चला। अच्छा, अब्बा चली छटई से बताई पपीता तोड़त रहे ना। काका। के हो बेटवा? कहे कि हम घेर्राऊ पपीता तोड़त रहे। कौन पपीता तोड़त बा? घेर्राऊ। घेर्राऊ? हाँ। चला ठीक बा, तू चला, हम आवत है, देखे थे। रह जा घेर्राऊ पपीता तोड़त है, रह जा, आज चली चक्कुइया लइके भोंक दी सारे का, आज पेटवा वटवा फाड़ दिए पेटवा। चक्कुइया लइ ली, रुका, चली। ए घेर्राउआ, ई का होत बा? अरे, ये हमार छोटका लड़के का है, ई पपीता खाए मन गा देवा बाबू। तोहार छोटका लड़के का हमरे के पपीता चोरी कर गया तू? अरे, हम कहे घर के पिछोरवा है, तोड़ ले बगलिया। घर के पिछोरवा है, तू जानत ना है, छटई प्रसाद खोई पपीता। बतावा, तोहार बहुत है समझ सुना बा, चोरी करत है तू। अरे। बतावा, घेर्राऊ ऐसे करबा तू, छटई में के पपीता चोरी करबा तू, हैं? ये चक्कुइया भैया, ऐसे भोंक के पेटवा में। अरे छटई। का हो? चला तोका दारू पिया इंग्लिश के। तू दारू पीबे हमका? हाँ, पपीता दे दे, हमरे लड़के के लेके चला जाए। चला ठीक बाटे। चला। इंग्लिश वाली दारू लाया जौन बाटे, जौन पपीता तोड़े हैं, वह लेके भाग जाए। चला बगिया में चला, बगिया में चला। ठीक बा, बगिया में जात है हम। आवा लेके जल्दी। चल भाई, घेर्राऊ कहे हैं, दारू लेके आए बागी में, हम चल भाई बैठा रहो, चल थाई बगिया आ गया, मौज पेड़वा के लगा बैठ के आराम करी था। दो ठे लौंडा बैठा है, इनके चल थाई आराम करब देखी। कौन है आई आए बा? क्यों बचवा का होई ये? कौन है बुढ़वा? अरे बचवा गर्मी होत रही, हम कहें चलिए आराम कर लिए ही। तू आराम करे आवत है कि आम तोड़े आवत है? अरे नाही बचवा, आम तोड़े ना आई, सही कहा थई हम। आज मौके तू मिला है यार। अरे नाही बचवा, ई कुल काम ना करी, चोरी वोरी वाला हम। चोरी तो बहुत दिन से करत है यार। चोरी करब? छोटू निहुरावा तो इनका अरे नाही बचवा, आज चोरी ना करत है, हम रहाई जा। अरे बचवा। एकदम बतावा। क्या छटई कहाँ रहा था? अरे यही तू मिला, आम रखावत रहे, कहे तू चला बगिया में बैठा, आए हमका मार एकदम मौज कर दिए तू मिला। ले दारू लेके आई, चला पी जाए। अरे धरा राजू अपन दारू वारू घेर्राऊ तू दारू पियावे आया, बताओ हमार एकदम देह मारे मौज कर दे तू मिला मार के, तू दारू भाई लेके आवत है, यही तोरे दारू चक्कर में हमका मार दे, हम दारू न पियब जा, हम जात हई अपने बुढ़िया के लगे, बुढ़िया के बताई मार दे हुए एकदम मार मौज कर दीना है। भले छटैया सार मार के, हमका पपिस्टा ना तोड़े दिए। अब जात हैं बुढ़िया से बतावे, कि नहीं पीछे पीछे महू चलत ही। अब्बे चलत ही आग लगाओ, चलत ही। अरे पहुँच गया है, चलत ही बुढ़िया से अपने तेल ओल हल्दी उल्दी लगवाई करी हमार मुँह। राम हो, राम हो, बूढ़ा। अरे बगिया में गहन हवा बयार ले, दूसरा लौंडा मार के मूल चल गए हमार देहिया। चला तेल वाल लगाई दी बुढ़ऊ। सारे घर का है क्या? बढ़िया आई है तै का करे। बगिया में गरन भैया हवा बयार खान का दुई ठे लवंडा रहन, इनका बहुते मारेन दहियन का मूल चल गए। अरे हवा बयार ले ना गरन। ये गरन मेहरारू से मिले। अरे घर वही का कहा था तै? सब है, हाँ, हाँ, इनसे। अरे, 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 झूठ बोलत बा ये, ये झूठ बोलत बा, झूठ बोलत बा। अब आग लगाए दी नहीं, पपिस्टा ना तोड़े दिन रात छोटैया, भले मार खाए। आज तक भिल्ली छान लेत है? नहीं राजू। अरे छाना देखा, छान लेबे। अच्छा ठीक बा, गिरब तो पकड़ा। हाँ ठीक बा, पकड़ब। छाना तो। अरे छटई बचावा हो। ना बचावा। अरे छटई बचावा हो। अरे छटई बचावा हो। अरे छटई बचावा हो। अरे छटई बचावा हो।